बड़की जिज्जी, तोहार तो पर्सिया बड़ी सुंदर है। कहाँ लिहू बड़की जिज्जी, मेला वेला में लिहू का कि बाजार बाजार में कहूँ जाके लिहू? बतिया तो तू एकदम सही कहत है ललका जिज्जी, बड़की जिज्जी तो पर्सिया बड़ी मस्त है हो। दे देतू बड़की जिज्जी, चली जाए तो दुइ ठो नेउता कइ आई पर्सिया लइके तोहार। हमरे लगे पर्स ना न कहिए, हमरे पर्सिया के चैनवा फेल होइगा, जरि जाए। अब का करी बड़की जिज्जी, खरीदे के चाहे तो रुपया नहीं ना, 250-300 रुपया हुआ, 400-500, तो कहूँ जाए के ठीक पर्स मिले। ऐसे मंगनी काम चला ली तो भले रहते। देखत हा भैया बहिनी हरो, वही निहा दिया है कि हमका कोनो चीज नीक देखे, गजब सब जन के मांगत ना शरम लागत, लिहाज ना लागत कि का जानी मांगी ता देइहैं कि ना देइहैं ये सब जनी। यस हम कहित है मेहरारू, आन के चीज पे छाई मारा थी, नीक चूक देख लइहैं, बस राल टपक जाए, खसक जाए, दे देते तो भल पहिन लीत, खाए लीत, खाए पिए वाली हुआ तो, पहिने ओढ़े वाली हुआ तो लइके चली जाए पहिन ओढ़ के। गजब पोज बनावे जानत ही आन के चीजी पे। अरे बड़की जिज्जी, तू तो गजब ही है, तू तो बगलिया के मुँह घुमाए लिहियो। दिए क हुआ तो बता दिया, न दिए क हुआ तो कोनो बात ही नहीं ना भाई। कहूँ न कहूँ तो काम चलउबे करबे हम। अब पर्सिया हमरे लगे नहीं ना। हने लिया बहिनी, जब मुँह फोर के मंगती नहीं है, तब कैसे कह दी कि हम न दियबे? और तो हमार दिए का मन ना कहत रहा कि तू का सबका दई दी, लेकिन जब मंगती नहीं है, तो हने लिया, लई जा बहिनी, लिया। लिया, जब हमरी पर्सिया तोरे पसंद है, तो लई जा, नेउतवा कई के मुला जल्दी दिहु है, देखत या नगा वगा जौन लागा है, गिरे न पावे एको नगे का, जान लिहु, नहीं तो 100 रुपया लाई अब एक नगे के गिराई। एका जान लिहु, बहुत महंगी पर्सिया, 2000 के पर्सिया, तुम्हें पता है कुछ? अरे बड़की जिज्जी, तू तो गजब ही है, इतनी पागल थोड़ा भाई, आन के चीज लई जाके हम बिगाड़ दियबे। अरे जैसे लई जाबे, वैसे सुरक्षित लेहे रहबे, वैसे सुरक्षित लाके तोरे हाथे दे देबे बहिनी। काहे इतना सोचती हो, तोहार नगा वगा खराब कर दियबे? तोहार नगा वगा ना खराब करब बड़की जिज्जी, डेरा ना तू। अरे तो दखिना बहिनी, एका जान लिहू तू, जौने मनई के सामान आटे पर्स, जैसे लई जाते तो सूधे न सूधे लइके आयु, एका दई दिहू बड़की जिज्जी का। नहीं तो का जानती हो, तोहार एक भद्दरा रह ना जाए, सब बड़की जिज्जी उतार दइहैं। और जैसे नई है ना, ऐसे नई पर्सियो तुसे लई लेंगे, एका समझे रहियो, तुसे डांड लई लेंगे, डांड बड़की जिज्जी, कि तब बेकार न किहू बहिनी, जैसे लई जाए वैसे लाए के दई दिहू। हाँ, दखिना हो बहिनी, एक बतिया तई अपने कनवा में जौन है, बैठा लू दिमकवा में कि हमरे पर्सिया का एक्को धागा टूटे के नाई चाही, कहूँ फेल नाई होए चाही चैन वैन। ले तो जाती है बहिनी, जैसे सुरक्षित लई जाते तो सुरक्षित ला के दिहू, नहीं तो हम जानित नाई ना, हम लई लियबे, हम नई पर्स लई लियबे, डांड लई लियबे, का जान लिहू बहिनी। अरे बड़की जिज्जी, यह का तू टेंशन एकदम न लिया, एकदम न लिया टेंशन, ऐसे फ्री रहा, तू हमें दिया बस। पर्सिया दिया, हम जाई नेउतवा कई के चली आई, नीक सुख कौनो खान हमार पोजिया बन जाए बस। बड़की जिज्जी, हमरे पर्सिया नहीं ना, तोहार पर्सिया खराब न हुए, तू का ला के दिया बड़की जिज्जी। का बताई ललका जिज्जी, का ना बताई, देखतिया तरी देर होई गे तैयार होई के बैठी है। भाई हमरे कल्लू के पापा अउबे ना भए, कहीं जाई बरवा कटाए आई, दढ़िया बनवाए आई, तब आई तो चला जा, तब तक तैयार हुआ, सारी क्रीमिया उरीमिया बह जाते, देखतिया लिपस्टिक उपिस्टिक सब तैयार होई के मारे गर्मी के बैठी है कब से ही माँ। यही जान लिया बहिनी, मेरा गुस्सा लागत या तैयार होई के जौन बैठा दे उछिन्नी काटू। का करी बहिनी दखिना हो, तोरे कल्लू के पापा एक आशा हमहू लखत है कि औदे तो हमहू के ले चलते अपने सथवा गाड़िया से बैठा के। चली तो नेउतवा का तो सथवा हमहू, वह तो पता हम करे आए न तू से के देखी तो दखिना हो बहिनी जाती है नेउतवा कि नहीं जाती है। हो देखा तू कहती है भाई मेरे कल्लू के पापा बराबर दढ़िया बनवा के नहीं आए बहिनी। का जानी कहाँ बैठा है जाए के भाई। देखत तो वहाँ ललका जिज्जी, मंगनी मुंगनी गए, पर्स वर्स मांग के लाए कि ठाट बाट बढ़िया बना के जाबे, बढ़िया साड़ी वाड़ी नीक नीक एक पहिनन बहिनी कि सुंदर मुंदर, सबसे नीक हमरी धोती लागे जहाँ जाई कि मनई हमहिन के देखे, सबका ना देखे, लेकिन लागत है सब डेंटिंग पेंटिंग हमार उतर जाए जितना के है। यह गर्मी में बहिनी उतर जाबे करे, उतर न जाए तब और का हुए। कब्बा से तू लगा के बैठ गए सज बज के धज के, तो उतरे ना तोहार डेंटिंग पेंटिंग कई के बैठी बाटू कब से। या मोरी बहिनी, इनका दशा देखो इनके बाप पूत के। हियाँ खड़ा होके बतलाता है, मन का ऐसा लखिता घरे मा, अब का आवे, अब का आवे। तैयार होके कपड़ा लत्ता बदलू देहन दोबारा। हम कहेन ना, ये तो ला बदल दी, जमा में तैयार होई। अया हियाँ आके खड़ा होके बतलात है। तू का जाए वाए नहीं ना, का नेउतवा हो? एतरी जून होई के संझा होती है, कब चलबा लइके तू हमका? वो ललका जिज्जी पूछे आई रही हमसे कि तोरे कल्लू के पापा जइहें नेउतवा खाए कि ना जइहें? तो हम कहन पता नहीं, ललका जिज्जी गए बार कटाए भाई, लौटबे ना भए। अरे हियाँ का जाने का करे कथरी कम्मर ले खड़ा बाटे। इनका चले के बा नेउता खाए वहाँ। करी, कल्लू के मम्मी बाबू से आने पूछा, हम कहन कल्लू के मम्मी कहत हैं बाबू जाए के बाद नेउते लइके उनका लइके चला जाए कि नाहीं। अब बाबू कहत हैं कि नाहीं, पतोहिया के लइके ना जाओ हमरी, नहीं संझवा के खाना बनाई खवाई, यही सब बतलात ही। और तू रहा दिया कल्लू के अम्मा, हम जात ही चली जाबे। अब नेउतवा कइके चला आओ, बता दिया कि घरे कोनो झंझट पर गए, एक ताई नहीं आई कल्लू के मम्मी। का बाबू, का कहत हा तू? हम नेउते न जाई का तोरी वजह से? आपन रिश्तेदारी छोड़ दी, आपन महतारी बाप छोड़ दी, आपन भाई भौजाई छोड़ दी का? हम कहूँ न जाई तोरी वजह से, अब तोहन के पकड़ के बैठी का? अरे पतोहिया, हम तो यह कहत ही कि घर के परेशानी तो तुहूँ देखत बाटियो कि घर केतरी परेशानी है। देखत ही आज चली जाबू तो घरे एक लोटा पानी देवैया हमका के बाय, केहू बाय? अब आज जाबू तो आज तो लौटबू ना, बिहाने कहूँ लौटबू तू। तो ऐसे हम बेटवा से कहत ही कि भैया तू चला जा, नेउता कइके चला आवा, इतना रह केहू आवा नहीं। तो ऐसे बेटवा हमार चला जाए, नेउता कइके चला जाए, चला आए, और तू न जा कि तोहार जाब जरूरी बाटे। ना जा तू, ना जा त ना सही रहे तू। कौनो जरूरी बा? वही तो 2 महीना पहले गई रही हूँ। रोज रोज तीसरे दूसरे महीना कौनो जरूरी बा नैहरे जा? नैहरे रोज नहीं जाए के चाहिए। नैहरे गए तो मान सम्मान खत्म हो जात। साल भरे पे, 2 साल पे एक दान जाए के चाहिए। हर त्योहार, हर पर्व प्रयोजन हरदम थोड़ी ना जाए के चाहिए। ये बुढ़ौनू छिन्नी कटऊ, इनके मार तब और हम नहीं कहूँ डोले पाइत। जब कहूँ सोचब चली जाई, तब ये इनके जौन है जीव जाए लागत है, इनके जीव निकसे लागत है, हमका सुन नहीं है जात। अच्छा है कल्लू के पापा, एक बात यह है बस, हम कुछ जाने तो नहीं, हमका लइके चला नैहरे, चाहे एक खा के पावे एक रोज, चाहे उपास ही करे, खाना बना के धई दे, अपन खाए लई है, बस हम और कुछ जानी त नाय। ओ बेटवा, जात हो तो जाओ, इनका लइके जाओ, लेकिन लइके आयो ना फिर। अपने मन का ही करे के बात, इनका वहीं छोड़ी आयो तो फिर आयो घर का लौट के। एका जान लेव ना, घर के अंदर हलई ना देबे। देखत ही कल्लू के मम्मी बाबू कैसे गुस्सात हैं, हम लइके वइके भाई जाब ना, एका तू जान लिहू। हम अपने मन का ही ना करबे, जौन हमारे बाबू कहे वही करबे। तुहका जाए के बा तो तू चली जा अकेले, हम जाब ना।